नैहरे में कबो करे ना, ना कहा सहूर होए। बसला ले ये खपच्चा स्पून, हे ऐसे ऐसे करत रही है, वही दिन भे बैठ के। हे बाकी तो दांत फरी है। कहा तई फोनवा तुहूँ एक खिले रहू। बस हो ये सहूर तो है। हम देख लीन केतना सहूर बा, ले मोबाइल मुँह टेढ़ करे ऐसे भाई फोटो खींचत है। एक बात बता दे बुआ, हमका बोले वाले क्यों हो तू ना, हमका बोलू लू जिन, बता देत ही। बतावा ले राम के मर्जी, एनहन दाई दे हम बूढ़ पुरनिया के जौना चाउर बिनाई का, हेमा कुछ फरियाता ही नहीं ने कि चाउर बिनत ही, किरवा बिन बिन बहाई देत ही। ये इस तरह भाती ही एक बहन बिटिया। बतावा ले, अब ले मोबाइल जौन आटे घुसुरी होई है चूल्हे में, देखत होई है। चाउर बिनतिया का? ना, ना, चाउर तो ना बिनत ही रे, हम गोटी खेलत ही हियाँ। तो का इतना गोर्रात गया? नहीं, हम गोर्रात ही रे। ए भाई यार, देखत जाए आजकल के बिटिहनिन का, कहत यहाँ गोर्रात ही है। गोर्रात ना है तो? अरे चलिन जाओ, बताइ देत ही। अरे इतना ऐंठा जिन। अरे कैसे बोलता है तैं? तो अपनो गोर्रात ये नहीं। अरे बोला तो राम खेलौना का, भाई बता जाई हम कि उनके बिटिया ही है, आई हियाँ हमका कहनिया गोर्रात यहाँ। कहा तो चाउर ना गोटी खेलता ही। अरे तो का चितई नहीं परत है। काती बुआ चौरा बिन लू हो? हाँ, हाँ, बिन ली नहीं। लइ जा, डाइ जा। सब जनी वैसन जाए। ये में हमके करे चितई परत है। काव बिनी, काव नाई। सब उज्जर उज्जर देखात है। बुआ, चश्मा तो इतना बड़ा बड़ा लगाए बाटू, तोका देखात ना बा? अरे चश्मा जौन है खराब हो गया है, पुरान हो गया। इतना किरो चलत है, पूरा ऊपरे देखात है। अरे तब बोलू जिनिन बताई देत ही। तोहका कहत ही, कह दे जौन आटे अपने भतरू बनवाए दे एक ठे नया। बुआ, एक बात बताओ हमका। हाँ। जब तो नेग लेक होत है, पैसा गिनेक होत है, तब तोका दिखाई जात है। अरे, उ तो देखाई जात रहे, उ नोटिया बड़ी बड़ी रहत, 100-50 के जौन आटे जनात है। और चाउर बिनेक बा तोका नौटंकी आवत बा। नहीं, इही बिना हमका बोलाए बाटू तू सब जनी, चबाई के बोलाई बिना, कहाँ गए भैया? भैया हो। अच्छा, अच्छा, तो बुआ रहा दे भाई, बाबू ना बोलो ना, बाबू अबे बमक जाइए। अरे बुआ, एकलौती बुआ हो तो उसे मजा ना ले तो कैसे जाब ले? अरे हाँ, तू सब जनी आए बाटू हियाँ मजा ले, बुढ़ाई जाए बतावत यार। देखा बुआ, तू आए बाटू, मने घरे के रौनक बढ़ी गई भाई, हो जान ला। हाँ। ना लगता ना रे बा। हाँ, नाहीं लगता ना, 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 तोरे घर में पाथर पानी पड़ा रहन ना। आए बुआ, कैसे तू बोलत बाटू? पाथर पानी पड़ जाए तो बिया बारात कैसे जाए? तोका कैसे नेग मिले? अरे, तब दिमाग ना वही खराब करू तू सब जनी, बताई देत ही। एस तो बूढ़ पुरनिया होइ दाई दो जौन आटे एक तसला गोबर लीपे कैसे कैसे करिया वकर ये है जौन आटे अबे उठ बैठ नहीं पावत है। जानू बुआ, जौन तोरे भैया बाटेन, हाँ। तोरे खातिर का चैन बनवाए बाटेन सोने का है। आई, उ तो हमार भैया है, उ तो दुलरुआ आटे हमार। ई तो हम मांगित नाहीं, मांगित जौन आटे एक आध बेस्सा जमीनी दे दी। देखा बुआ का नेक के दाए ना अपने भैया के तारीफ करे लागिन। नाहीं, तू सब जनी नाहीं पउतू, तब तक बड़ा बड़ा मुँह पाए हो भैया, हमका अब की हार चाही, ई चाही, नैहरवा में। अच्छा लाओ बुआ, हम चाउर बिन लेत ही। जा तोरे भैया तोका बोलाएन है, चल लिया चली। अरे तू तो जनी रहा जा, हम चली जाब, जानती है। चला उठवा दी, इसे न उठवाती, उठाओ दी। ए, हाँ, उठ तो ना पाउब रे। ऐ, वो इतने भारी का। ए, ना रे, तोरी ना, ये ना करिए, ये हमार। अरे, ये कौन होए? ऐ, राम खेलौना के बेटी बा। ऐ, चल, रात भर जुटी है, हियाँ सब जनी। देखत नाहीं, नहीं है, बुए का हाल होई है, गिराही करिहइँ टूटी है। ए, तो का करबू, खा खा के मोटा गया, कहाँ जाए सब? तो कैसे बोलत ही रे? कैसे बोलत ही? पक्की लड़ंकी हो, खिलौना के बिटिया। अरे, चला। अरे राम, छोड़ दे। अरे राम। जानू बुआ, हाँ। बाबू जिन बताओ ना, बाबू बहुत बिगड़िए कि हम गिर पड़े हैं। नहीं, भैया तो है ना, जौन करे खो कर ले तू सब जनी। नहीं बताई। का कहा दिया बुआ, का करे हम तहार? खेली दे मोहे भले गिरिए, बतावा। तू गिरो कि हम गिराए तोका? अब देख ले, एक भगाई देंगे, बताई देते। ज्यादा ले, ले, खराब कर दे बा। बुआ भुखाऊ गए हुई है। हाँ। पीने वहाँ की ना सही से ले जाते की। नहीं, तू भी नहीं ले, तोहरे आँखी होई तो। ए, चश्मा तो लगाए है, हाँ? अब एक ना दिखाता है। हियाँ चलिन जाऊ, तू बताई देत है। कहते भैया, पियरवा पीसे हुआ ले आवत, बुकौना लगाए दियो करे। पहले बुआ चलो, तोरे हरदी तेल हम लगाए दी। आई क्या था ई बिना? का करी है, ये मुचुक ग होए। अरे नहीं, ये तो पुरानी शरीर या इतना झेल लई जा। जानती है, जा, लेके आओ, बुकौना लगाए दे। ठीक है। कहते बुआ? हाँ। बुकौना हमरो लगा देबू? आई तोहरे के थक लगाऊ रे? अच्छा, अपने भतीजवन के लगा दो फिर। हाँ, लइके आओ, हुईं धरे ही। ठीक बा। अरे राम रे। हम जे जवन रही कुल्हरम धार, उहो लइ गए छंगुल। उन्हन ठेल दी करिए हिये टेढ़ हाँ, हो गए। बुआ, तू तो लौंडा बने घूमती है। कैसे बोलत है रे दहिजरा क नाती ताई, हम लौंडा बना घूमत है बुढ़ाई दाई? अरे बुआ, देखा तो जूता ऊता पहिने है, पैंट पहिन ले है, का बाबू वाला? पैंट ना बा तो जबान संभारिन के बोला, बता देता, नहीं भाई, गैस बताओ, एक्को गज छोड़िए ना तो है। तू सब जनी बुढ़ाई दाई मजा लेती है हमारे। अरे का पहिने आई? अरे, ठंडी इतनी परत है, तोहका ना जनाए पड़ता है। अच्छा, पैजामी या? हाँ, और ये भैया वाला जुतवा पहिने आई। अरे, तो हम कहत ही जूती कहि दे खरीद के दई दे। नहीं, आए तो तोहरे बाप। बुआ? हाँ। तोहका देख के कुकरवो सीटी मारत है पड़ोसी के। नहीं, दहिजरा के नाती, तो देखा जहाँ ना तो लवारिस बोली जाती है हमेशा। अब तो ढंग से बोलू, बताई देता, नहीं भाई के बताऊ ना, हाँ। तोहका जौन है तो लग गोदहा छाटिन देंगे। हइये नाहीं बाटे ना वही बाबू। तो अबे तोहरे सब जनी बोलिए नहीं करत या। एक जनी जौन तोहरे नानी बाटी, दई दे रही हमका जौन चाउर बिने, अब हमका फरियाते नहीं हम कि का का बिन बिन बहावत है हम। ए बुआ। का बारी? हमरे नानी कहाँ तोहका भेटाई, ये तो भगवान खिया चली गए। अरे वह नानी की बात नाहीं करते हम, जौन तोहरे बड़की माई आए बाटी एक जनी। अच्छा, बड़की माई? हाँ। कौन बड़की माई हमरे यहाँ? अरे दहिजरा के नातियो, नहीं तो है मेहरिया। हाँ तो यस कहा ना, तू हो तो इधर उधर घुमावत हू, यह गली वह गली जैसे घूमत हू, वैसे बतियो घुमावत हू। अरे हम गली गली घूमी थी आए? अरे नाही, मतलब अब देखा गाँव में मुझसे लौटी होगू। हाँ, तनिक गरे जोना तो नहीं खिलावन किया। अरे उनका बिटिया आ रही, बड़ी टपर टपर बोलत रही। अच्छा। हाँ, उन्हीं जौन आटे गरे समझावे, हमके देख लिया, ई सहूर ठीक ना बा, इनके ससुरे में गोड़ लागे ना, जब सहूर बा। अरे हम कहत है जैसे तोहार गोड़वा ससुरवा में ना लागा, वैसे सबके जिन कहा। अरे दहिजरे के नाती, अब हमका होइ गया 50 साल बियाह भए, हमार हुआँ रहत ही हम, अरे हमार गोड़ कैसे नाहीं लाग? आ तोहरे ऊपर चोरी के इल्जाम नाहीं लाग रहा ने? कथक चोरी रे? हाँ, हाँ। कथक चोरी के लाग रहा ने? अरे जब पड़ोसी के चोराइ ले रहू चुनौटिया। पड़ोसी के ना रही दहिजरू के नाती, उ तोहरे फूफा के रही ही। हाँ। पड़ोसी के हियाँ रखे रहन, जब उनके अमलिया जाए के जौन आटे एक बीरा बनाई, ठूस लियत रहन। अच्छा। ये एक दिन पकड़े गए चोराए लाए ही। तो कहत ही बुआ? हाँ। तनिक सुरतिया ले तू तो दे दे, तू एक बीरा खाई ले। तब दहिजरे के नाते तोहरे शर्म ना लागत रे, बुआ सुरती मांगत है अपने। काहे नहीं मांग सकित बतावत या? हम सुरती उरती नहीं खाई। तो का खात? हम खाई तो जौन आटे सुपारी एक बीरा खाई ले, कबो कबार नहीं, नहीं खाई। तब भाई तोहार कपरवई तेज चलत, मतलब दिमागवई। हाँ, तो अब बोले जिनिन बताई देते फालतू। केस यार है तो हाथ चला गया है। अरे, तोरे ओड़ा ओड़ा निकलता है का? अब बोले जिनिन बताई देते, जब बोलबे तू उल्टा ही बोलबे। फोड़ा नहीं निकलता, तोरे नानियो नहीं, ठेल दी गिर परे करिए, ये मुचुक गया है। अरे दादा रे दादा, कम में ऊ तोहका ठेल दी, हम कहती तोहरे लगे ऊ का करे गए रही से? वह चौरवा बीनत रहे। अच्छा, चाउर बीनत हाँ, उनके सबके ताक दीदा है ना कि बिन बिन जौन आटे डाल दी। नहीं, हरे कबो करे ना, ना कहा सहूर होए। बसला ले ये खपच्चा स्पोन, ये ऐसे, ऐसे करत रही है, वही दिन भी बैठ के। हे अकी तो दांत फरी है। कहत ही फोनवा तुहूँ एक खिले ले रहू। आई ले है तो रहे, बटन वाली आटे, देखे कहूँ बैगिया में पड़े बाटे जब से आए हैं। हाँ, बा, रिचार्ज न कराए होई फूफा ना। रिचार्ज ना बा, हम कहे चलते भैया से कह देब, जौन आटे कौनो कह देंगे। हाँ, हाँ, सब भाइये करबै करिहे भाई। नहीं तब क्या करे? ए, तू सब जनी कमात नहीं ने, जौन रिचार्ज एक दाई कह देबू, पानी में न चली जाए। अरे पानी में न जाए, तोरे मोबाइलिया में जाए। चल हाँ। ठीक है, बहुत बोल लियो, समझती है कि नहीं? हाँ। चल तई छोटका जा हेर जाओ, लगा देबू कौन ना। बस हो ये सहूर तो है। हम देख लीन कितना सहूर बा, ले मोबाइल मुंह टेढ़ करे ऐसे भाई फोटो खींचत यहाँ एक बात बता दे बुआ, हमका बोले वाले क्यों हो तू ना, हमका बोलू लू जिन बता देता ही। अपने बिटिया पतोह बोलू जितना बोले। अरे कैसे बोलती है रे? चपर चपर जबान चलती है तो है ज्यादा। ये जाए लगा रहे खिलावन के लगे, बताए यही तो है कर दस ना। अच्छा, पिचाल गए कि आए गए मतलब पूरे गांव में, आए? अरे तो हमका पिचालिन कहत है, आए हम एकर मतलब गांव घूमे जाई तो पिचाल करे जाई थी। ई पिचालन तो भवा। अरे का बताई, हम ये जान ले, अगर भतीजे के हमरे बियाह ना परा होत ना, एक्को मिनट रहित ना, जौन तोन्हन के सहूर है। अरे, का शरीर से भारी न होतू न, कनी केतना दूर तक चले गए होतू पिचाल करे। अबे कनी केतना दूर तक घूम के आए हो। ये राम, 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 का बताई हम। देखत है ये आजकल के बिटिहनी नहीं है, इनके बोले तनको ढंग है। का बताई राम के मर्जी है, जान ला। भैया हमरे यहाँ ना, नहीं तोहका सब जनिक जौन आटे भाई। जब से आए बार बार, बार बार, बार बार मूड पिरवा डाले है एकदम से, पिचाल कह कह के। एकर मतलब हम बरबरात ही? और का, हुआँ बरबरानो उतना, हियाँ बरबरानो, हमका एकदम से मारे पगलवा डाले है बरबर, बरबर। ये भैया, यह या खर बोले जौन सबके मरचा लगबई करत है, छनछनात ही है ना, करे रहे अपने मन के, जवन सहूर है ना, एको जनिक ससुरे गोड़े लागे ना, हम जानत ही। ये तो हम सब जनी रे बिताए लइ जात है। जहाँ जाबू ना, हुआँ सुनिहैं ना, तुरंत बहियाई देइहैं। चलू हमरे साथ तो फिर, तब तो सुनिहैं। हाँ, तोहन के बीचे जे जाए ना, उ पागल आटे। हम तो कबो न जाई। अपने आप का उहे समझ लो फिर। करे तो कहे मतलब हम पागल ही? हम कहाँ का दी पागल हो? नहीं, नहीं, तो भाई का कहे थे? अरे मतलब कहे समझ लू, सथवा चली चलो तो उहे समझ लू। अब हट के छोड़ हमका, हमसे आज के बाद बोले जिन, बताइ देत ही। अगर हमसे बोले कस्मिनिया हटाई। ठीक है, फिर मैं बार पिचालो ना करूँ। तो पिचालिन बनाइ के धइ दिया भाई ये। अरे ओकर खेलौना जौन आटे का बताई हम। इनका सबका जौन आटे बचपने में अगर सेंटे होते ना, तो जौन इस तरह जबान ना चलत चर, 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 चर। बतावा, छोट बड़े कोनो इज्जतिन नाहीं ना। बुआ ही तो जौन आटे पिचाल करत है हम। का बताई?